नहीं गरमात भगवान, आज इतना गर्मी बाटे, इतना घाम बाटे है। गई रहे खेते में, आए हैं, हम कहा देखी कहाँ गई दुलहिनियन, देखात ना बाटिन है। ए सीमा, दुलहिन। का मम्मी? अरे बहिनी, हियाँ आउ ते रच के। का है? बैठ। कहत रहे, हाँ। वो बाढ़ू के घरा के उनकर पतोहिया आई रही है। हाँ। त कहत रही कि कहाँ गई तोहर पतोहिया? हाँ। त हम कहा कि गई बाटे, घर में बाटे है, हम गई और ये खेतवा को ले। हाँ मम्मी। त कहा कि अरे कहाँ गई, देखाती नाई, हम आज 2-3 दिन से आइत जाइत है। का? ये देख, उन्हें ना आवे ने, हाँ। उन्हें से बतियाओ जिनका। नाही मम्मी, कितनो के बोलाला, निकलबा ना करी, पहले मम्मी नाही ना, बाहरे निकलबा ना करब। अरे रानी मोरे, उन्होंने तनी हरामी है ना। हाँ। एकर घरे, ओकरे घरे झगड़ा, ओकरे घरे, ओकरे घरे झगड़ा, ओकरे घरे। अरे मोरी बहिनी, उन्हन का बात सुनबू ना तो उन्हन घरे में फूट कराए देही जानू। चुगली होइहैं, तब? बिगाड़ू होइहैं, हाँ। सब। अरे नाही, इतनी निक हमार सास, हम थोड़ी केहू के बात सुनब। नाही बहिनी, अब कौनो के बात सुनू जिन जानू। नाही मम्मी, हम केहू के बात न सुनब। का करत रहू घर में? हो, तोहरे लड़का के फोन आला, बतियावत रहली है। अच्छा, भैया के? हाँ। का कहत रही बेटवा? कुछ नहीं, जो हाल चाल बतियावत रहना, कहत रहना, कुछ घटा बढ़ा तो बतावल करा। हाँ। पूछत रहे, मम्मी की तबीयत ठीक है, मम्मी बढ़िया है? हम कहली, हाँ मम्मी ठीक है। हाँ। चलो ठीक बाटे है। और का भा तोहरे बहिनी बियाह परा रहा, कुछ बताऊ नहीं? पड़ल हुआ अगले महीना हो मम्मी, अगले महीना हुआ तो वही कहले से हमार भैया के दीदी सब जौन देख लेता, लेकिन तू अलमारी दे दे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम अलमारी देबे, अब मम्मी अलमारी बदे 20-25 हजार रुपया दे दे, बड़की डबल डोर वाला अलमारी मांगत हुआ। तब बेटा को हम फोन के रहा, कुछ कहे नहीं? कहला ना कि जब हम मम्मी जाना, मम्मी से कहा कि तू, हम का कर, मम्मी मालिक है। अच्छा, बहिनी कुछ तो करहिन के परे। अच्छा बेटा, ओकरा फोन लगाओ तू। फोन लगा के दे? हाँ, फोन लगाओ। रुका, लेके आओ, तो मोबाइल तो घरवा में छोड़ देली है। ले आओ। ठीक है, लेके आओ थे। ले आओ बहिनी, लगाए रच के पूछी। ना हम केहू देब त हमें के दे, हमरे तो परे गिरे त हमरे तो चाहे। का करी, बड़ी आफत बाटइ है, ऐसा कमाई धमाई ना है बाटइ है, बेटवा हागर रहन, बीमार रहन कितना दिन है। ला मम्मी, फोन लगाओ, ले ले बतिया। बैठ बहिनी, आ बैठ। हाँ, बैठ दी, बतिया ला। हेलो। हाँ, हेलो। हाँ बेटवा। हाँ माई, पा लगी। अरे बेटवा, खुशी रहा, निके रहा। और बताओ लाल। ठीक है यार, सब ठीक बा। तू कैसे हो? ठीक बा बेटवा, खाए होया न्याय? हाँ, खाए। चलो बेटवा, ठीक है, चाहे खाए होया, बड़ा निक के है। कहत रहे बेटवा। हाँ, बोला। कि दुलहिन के बहिनी के बियाह परा बाटइ है। हाँ। तो कहत रहिन कि काव देवाए मम्मी, अलमारी उलमारी है, कुछ कहत रहिन देवाए। जवन मन कहे दे देना। अरे बेटवा, तब तो हूँ आऊगा तब ना। मौका ना मिलत। अरे नाही बेटवा, बरतिया के जाए अगर ना आऊगा त। अरे अखन उनका दोनों जाए के चाहे। हाँ, देखा, कोशिश करब, आए जा तो जाबे, नाही तो सामान भेजवाए देबो। अरे का दुलहिन के लिए आऊ जाए के चाहे। हाँ। तब नहीं बेटवा, तू चला आवा जाना। ठीक बाटे। कहा कहीं कुछ पैसा वैसा देवे बदे कहा करी बेटवा? पैसा काहे टेंशन लेहो, भेज देब ना। अच्छा, चला ठीक बाटे। 30,000 कह दे भेजिए। कैसे 25,000 के अलमरिया है, 5,000 हमार खर्चा चाहिए ना सदिया में। ए बेटवा। हाँ। दुलहिनी पे कुल खर्चा लागे, नहु के जानता ही है कुल। हाँ, उनहु खर्चा लागे, तोहरउ लागे। हाँ, चला अच्छा। तो अच्छा। मम्मी जइहे का? ना, मम्मी जहीं घरे रही तो उनकर खर्चा तो लागे। हाँ, उ तो लगबा करे। रख बेटवा, अच्छा तब रच के हम दुलहिन तनी कुछ बतियाई रच के। उनकर पापा एक दिन फोन किहे रहे, उनकर मम्मी, हम बतलाए ना पाए। अच्छा ठीक, बतियाई दे। हाँ, रख। का रे बहिनी, एक दिन तोहार पापा कुछ कहे वहे नाई हमें सदिया में जाए दे। कहत रहो ना कि तहार बूढ़ा आ गई थी, तो मजा आ जाता, तहार बूढ़ा रहती तो कहीं इंटरेस्ट आ जा सदिया में। हाँ। का करे बहिनी, हमहू बहुत छटपटात रहे कि कहतन त रच के हमहू जाए थी बहाने। तो चला को तो बताओ, तब गाड़ी मंगा लेई, तब लेके आ जाए, बाबू हमारे लेके आ जाइए। चला बाबू के साथे अपन समधी सब के साथे अपन सड़ के बैठ के चला, बढ़िया रही। बड़ा चलबू? बढ़िया रहते। अच्छा बहिनी, रच के वीडियो कॉल लगौती रच के। बाबू के? हाँ। बाबू से वीडियो कॉल लगेबो? अच्छा लगत है, समधी हैं, रच के बतलाई ले हम। समधी से? हाँ, तब का। अच्छे बतलाई ले, बड़ा नीक बेचारू देखे होइए, बड़ा निकल मनाई है। हाँ। अच्छे बतलाई ले तो ठीक है यहाँ। नेटवा बंद है का मम्मी? ला चल ला, बाबू को लगो ले वीडियो कॉल। हेलो, हाँ समधी साहब, प्रणाम। ऐ, चला ठीक बाटे, आओ, काहे ना आउबे? हाँ, हम काहे पता ना, सुबह कहत नाहीं हन, तो हमें जाए के पड़े कि ना जाए के पड़े। कहली तो कि बाबू बोलौले हैं, तो हाँ, दुलहिन कहत रहिन कि मम्मी, अरे वो हमार पापा फोन के रहिन कि एक दिना मम्मी फोन के रहिन। हाँ, कहत रहिन है। चला आओ, अगर जब हमरे लिए इतना, मतलब, इतना बेताब पाया है, तो हमें आओ। चला ठीक बाटे है, तो हमें कतौ ले चलबा घुमावे? सिगरा पार्क में जाए बाबू साथे घूमिए। चला कतौ पार्क वार्क दुलहिन कहा तहीं, कहाँ बतावा तहीं, चला घूम वूम लेवे। अपने मालकिन के ले आए चला। चला ठीक बाटे, चल जाए। चला बढ़िया बाटे। चला ठीक बा, हला ला बतलाई दुलहिन से। चला ठीक है बाबू, रखा, हम बाद में बतिया लेबे। हो मम्मी। हाँ बहिनी। तो तू हमरे माई के सथवा जइबू का झोटी झोटा करा का? हमर माई देखी तो से बर्दाश्त हुई, तू बाबू के सट सट बैठबू ता? आई मोरे रानी, ऐसन तो हम जानबइन के बहिनी। तब तू सट सट बैठबू बाबू के, जब यही सट के चौकी पे बैठलू, कुर्सी पे बैठलू, तो वहू तोहार वही तो मुँह में चली तब। हे दी दुल्हनिया, हम लजाइत नाई उनसे, तोरे पापा से। हाँ। तब हम लजाइत नाई। अब तब मम्मी तो देखे तो कोई जलन होबा करी ना, हमार मतरिया के। हमार मना कहत ना। हाँ। उनका लियो जिन जाए। माई के? तो। अरे वो जिए दे। का करी तब रे? ऐसे करे, शादी में जाए, शादी उदी बिता के चली आया। हाँ। अब वहाँ जिन जाए कि पार्क में घूमा चल जाए, यहाँ घूमा चले, वहाँ घूमा चले, शादी का माहौल खराब मत करे। हे बहिनी, उनके संगे हमार घूमे के मन कहत जाने। उनके संगे हमार घूमे के मन कहत। घूमे के मन करत तो यहीं से बुला के घूमा चल जाए, वहाँ का जाए। अच्छा, लगाओ फोन, अच्छा, लगाओ, हम देखी का कहत। नहीं, रहे दे अब। अरे, लगाओ तो रानी मेरी। हमारे बाकी बिगाड़े आए, रहे दे, बस कर, अरे भगवान। को मम्मी, तू बाबू के पीछे छोड़ दे, बाबू के चक्कर मत पड़ा हमरे। छोटकन के माई। का बहिनी? तोरे खेतवा में ना कुल लड़ियन छेड़ी हला चरावत हैं। आए कवन है नदी गाड़े रे? चल बहिनी, कुछ कर, हम देखी तो ठीक है, हम जात है। हम।